बिटिया क्रांति? बड़की अम्मा, आज हमार पापा गए हैं हमरे मम्मी के यहाँ लावे। आज हम बहुते खुश हन। आज हम्मे तो दे दो खाना खाई ली, फिर काल से हमार मम्मी बनइहैं तब हम खाबे। हमार मम्मी दीहैं खाना नीक नीक बनाए बनाए। अरे बिटिया, जेहका तू अपन मम्मी कहत हू ना, वो तोहार मम्मी नाई हुए, वो तोहार सौतेली महतारी, वो तोहार सौतेली महतारी। अरे बिटिया, तोहरे पापा के यहाँ कउनो जरूरी नाई रहा कि वो आपन दूसर बियाह करें, लेकिन नाही, वो दूसर बियाह करत हैं। वो तोहरन के सुख नाई देखत हैं, वो आपन सुख देखत हैं, आपन। अरे बिटिया, वो तोहार सौतेली महतारी हुए। अरे जब वो आइ जइहैं, तब तुसे कपड़ा धवइहैं, दुआरा बहरवइहैं, बर्तन मजवइहैं, खाना बनवइहैं, तुसे सब काम करवइहैं बिटिया। अरे तुसे गोबर पानी बोहवइहैं, तुसे आपन सेवा करवइहैं, और जो कहूँ तू नाय कइ पइबू ना, तो तुका पटक पटक के मरिहैं। अगर तू कहबो कि हम ना करबे या ना कइ पइबे तो। अरे दादा, तो बड़की अम्मा, एकरे मतलब वो हमार मम्मी नाय हुए ना, वो हमार सौतेली महतारी हुए, यही से वो हमें मरिहैं नहीं बड़की अम्मा। हाँ बिटिया, वो तोहार सौतेली महतारी हुए। अरे कुल होई तो का, आपन महतारी आपन महतारी होत ही, सौतेली महतारी सौतेली महतारी होत ही। अरे सौतेली महतारी आज तक के कोई के भाई नहीं कि तोहार होबे करिहैं। अरे बिटिया क्रांति, अरे हम इही गउवाँ में देखेन है। अरे सौतेली महतरिये अपने सौतेली बिटियन का जवन मार मारत ही कि अब तुहसे हम का बताई। अब पूरा काम धंधा घर के करवावत ही, और ना अगर कइ पावत ही तो झोटा और नोच नोच के मारत ही, जल्दी खाना पानी ताहत नाई दियत ही। अरे ना टाइम टाइम से खाना पानी दिहिन और ना पढ़ाइन लिखाइन, पढ़ावे लिखाए कुछु नाई पढ़ाइन लिखाइन। यही मेर होत ही सौतेली महतारी। तो बड़की मम्मी, पहिले नाई कहू, नाई तो हम पापा से ती कहि देतन कि पापा मम्मी लावे ना जाओ, हमें मम्मी वम्मी नाई चाही, हम बड़ी होइ गन, हम खाना बनाई लेबे, हम रोक देतन पापा से ती। लेकिन तू मम्मी कहबे नाई करी हमें ऐसन बतिया। ठीक है बिटिया क्रांति, तू ज्यादा टेंशन ना लियो, तू उनके लगे ना जायो आयो, और जो कहूँ कुछ करिहैं कहिहैं करे धरे, तो तू ना करे धरे, उनके कहा ना मान्यो, और ना उनसे बोले चाले, ना उनके लगे जायो, तू उनसे दूरे दूर रहो। आय बिटिया? ठीक है बड़की अम्मा, ना हम उनके लगे जाबे और ना उन्हें आपन मम्मी मनबे, ठीक है? लेकिन जाई देखी के जाने पापा लाए हैं बड़ी मम्मी के यहाँ, जाई देखी, देख के बस चली अइबे, उनके लगे रहबे नाही हम। ऐसे ही हम ई बिटिया के मनमा दुरुपयोग डाले रही, ताकि ई ना अपने महतारी के यहाँ महतारी समझे और ना अपने बाप के यहाँ बाप समझे, हमरे लगे रहे, ताकि जवन हम कही वका करे धरे हमार काम धंधा, और हमें दो रोटी बनाए के दिए हम खाई। अरे जवन कहे रहे अचरवा बनावे के है मिर्चवा के, बनायू कि नाई बनायू बहिन? बस इज्जत संभाल के चुप्पे रहो, कुछ बोले के कोशिश करो ना, हाँ नहीं ते। कहे कि हुआँ मिर्चौनी छौंक दियो, मिर्चा के झलरा बनाई दियो, मुरई के साग बनाई दियो, औरा के अचार बनाई दियो, औरा के चटनी बनाई दियो, ई कह दो, ऊ कह दो, बताए रही है कुल हैं। हमार जीव ना कचुआओ, जान लियो। आज तो बनाई देनी मिर्चा का अचार, अब बिहान से ते अगर कउनो चीज कहबो हम्मे कि चटनी पीस दियो नाई, अचार औरा के खून दियो, तो हम करब ना, बताए दीत है तुहें। औरवा के चटनिया खून दियो कि नाई? अरे हम तुहें सत्यारे बैठी हन, अबहिन बनौते हन। एक काम करो, तू जाओ औरा के चटनी और अचार और पचार और कुल बनाए बनाए लियो, और झलरा पलरा मुरई का हम ना बनाए पइबे। हाँ, तो आज हम औरा के चटनी खूंदब, तब भाई खाबे। और कि तो चटनी खूंदब, कि तो बात तू ही कहिया खूंदब, बताए दीत है हम। हे, हे, ई देखा, ई देखा, ये हम्मे खूनी है। अरे, आज तक के हथवा लगाए पाए है कि खूनबे करबो हम्मे? अपन जा तई भर नलिया मुहा देखे आओ तो खूंदे लायक हम्मे। आए हैं खूंदे हम्मे। आओ खूंदे बा तुहे के ढई के दबाई दिए ही वहिया। हुमस ना पाओ। अरे किधरियन से तोहे इतना हिम्मतिया आवा बोले कहीं, हाँ? हमारे सामने तोहर बात नाई निकलत है, और तू हम्मे आवे खूने, कहाँ से तोहे इतना हिम्मतिया होई गा, बताओ तो हम्मे। एक बात बताई थे, हम जाते खेते, देखे कि कौन कौन पैरा बांधे लायक होई गा है, कौन नाय। अब आइत है, देखित है जौन धान झुराई गा होई, बांधे लायक पूरा होई गा होई, और चटनी उटनी कुल खूंद खांद के एक किनारे रखो, आई खाई ली कि चलो बांधे धान, तुहू चलो, हमहू चली बांधी। का कहत ह? हम चली धान बांधे? अरे काम हम नाई करब, काम तू करो। वह 10 बिस्सा बांधे क है, वका चली हम बांधे आए। अरे जाओ बांधो तो संझा भर में बांध होई। और हाँ, यह जुन न जायो बांधे, तो तुम्हें 5 बजे पछलहरवे उठाई देबे। जाओ अपन सेते हते बांध बांध दियो, कहूँ हाथे सेती पीटे के, मशीन में तो पीटे रही। आओ 1 घंटा में बांध जाए, ओकरे बाद में का करबो? अइबो बैठबो, माछी मरबो, ऊँघाबो। अरे कोई धान पछलहरवे बांधत है कि हम बांधे नहीं अइबे? अरे मने वो कटनी होए कि गोहराई दो जाई हम पछलहरवे काट आई? तू मोटका जैसे तू मोट ही वैसे तोहार दिमकियो मोट है, यही से तू बतावत हो जाओ पछलहरवे बांध आओ। अरे मने पूरा धनवा सेते खराब हो जाई कि ना खराब हो जाई? अच्छा ठीक है, ठीक है, जाओ, तोहार मन कही जवन करो, हम्मे नाई करे के कुछो। जाइत है मोटको, तू खाली बैठ के नीक नीक खाओ बनाए बनाए, अब हम तो काम करबे करब, और जो कहूँ कुछ हम कही दी बनावे, तो तू कहबो कहूँ हम शक्ति आ रहे हन। बताओ, हमरे पापा कहिया मम्मी लावे के कवन जरूरी रहा है? बड़की अम्मा कहा थी कि मैं तोहार मम्मी नाई हुई, तो से चौका लगवाइहैं, बर्तन मजवाइहैं, दुआरा बहरवाइहैं, झाड़ू पोछा करइहैं, गोबर पथवइहैं। और अगर हम नाई कर पइबे तो हम्मे मरिहैं। बताओ तो ऐसन मम्मी लावे कहिया कवन जरूरत रहा पापा कहिया? अगर हम नाई काम धंधा कर पइबे तो हमें खाना नाई दिहैं, मरबो करिहैं। आ हमार मम्मी बहुते नीक अक्कन रही, ई कुल हमें बड़की अम्मा बताई भी। और कहे भी कि तोहार नौकी मम्मी आई है, उनसे बोले वोले नाही, उनसे ज्यादा मतलब मतलब न राखो। तो जवन हमें बड़की मम्मी कही नी, वका तो हमें करही थे। हम उनसे नाई बोलब, हम तो उनसे कह देबे कि तू हमार मम्मी नाई हो, तू हमार सौतेली अम्मा हो, सौतेली। अरे मोरी मैया, लागत है आई गइन का। बिटिया क्रांति, काहे नाई बोलत ही बिटिया? देख, तुम्हारे खातिर एक ठो नई मम्मी लइके आयन, एक ठो नई बाबू लइके आयन है, बाबू के साथे अब खेले आओ। नाई, ये हमार मम्मी नाई हुए, ये हमार भैया नाई हुए। बउरही बिटिया, तोहार मम्मी हुए बहिनी। अरे इनसे भेंटाओ मिलो तो देखो, बहुत अच्छी ही, तुम्हें खातिर तो लइके आए था नई मम्मी। जब हम कही था तुमसे कि ये हमार मम्मी नाई हुए, ये हमार सौतेली मम्मी हुए, ये हमार भैया नाई हुए, ये हमार सौतेला भैया हुए। हमार मम्मी तो बहुत सुंदर रही, बहुत अच्छी रही हमार मम्मी। ये नाही क्रांति बिटिया, नाही बिटिया, ऐसा नाही कहा जात है। आओ हमरे लगे आओ, हम तोहार मम्मी होई बिटिया, हम ही तोहार मम्मी होई। हम तोरे लगे ना अइबे, हाँ नहीं के, नहीं तो तू हमसे खाना बनवइबो, दुआरा बहरवइबो, बर्तन मजइबो, चौका लगवइबो, गोबर पथवइबो, और नहीं करबो तो हम तू मरबो झोटा उखाड़ उखाड़ के, हम तोरे लगे ना अइबे, हाँ। अरे नाहीं क्रांति बिटिया, ई तुहैं ई कुल के कहि दिया है? अरे नाहीं मरिहैं डटिहैं, अरे तोहार मम्मी हुई बिटिया, ऐसा ना कहो। नाहीं, हमार मम्मी ना हुए, हमें मरिहैं। देखा थी, कैसन उल्टा सीधा बोलत ही। ई यहका कुल के समझाई दिया है, के ऐसे कुल इहे कुल कहि दिया है ई कुल। अच्छा ठीक है क्रांति के पापा, तू परेशान ना हो, अबहिन बच्चा ही ना उतना समझ है कि का कहे चाही, का नाई कहे चाही। धीरे धीरे हमार प्यार पाई तो उ हमें माने जाने लागी, हमें अपन मम्मी समझे लागी। ठीक है, तू परेशान ना हो। के जाने वहाँ कोई सिखवा होए कि कहूँ सुनी सु हुआ, अबहिन बच्चा ही उतना समझ तो है नाही, यही से ती बहकी बहकी बातें करत ही। अच्छा ठीक है, उ तो लड़का ही, लेकिन देखो तू ना कुछ यही मेरवा करो। हाँ, नहीं तो जैसे से कहा थी कि सौतेली महतारी सतावत ही, सौतेली महतारी सतावत ही, तो देखो वही मेरवा तू ना करो, हंसी हसारत ना करायो। हाँ, अरे तुहैं बहुत विश्वास कई कई लइके आयन है। अरे नाही क्रांति के पापा, अगर हमरे में कौनो कमी तू देखेउ तब कहो। हमरे लिए जैसे ही है तैसे हुए। अरे अक्के प्यार ममता हमरे लिए दोनों जन के लिए रही। आओ हम देखेउ सौतेली के तो नामो निशान बुलंद कर देबे कि सौतेली महतारी सतावत ही, हम नाई सतैबे, हम बहुत प्यार करबे। अच्छा ठीक है, तू जाओ अपने कामे पहिया, आओ हम अपन घर द्वार लड़का वाला देखी थे, जौन जहाँ जात हो जहाँ जाओ। मम्मी, खाना तो दो खाई ली, बहुत तेज भूख लागे मम्मी। ठीक है बेटा, अब हम आए गए हैं अपने घरे, अब हमार जीव निश्चिंत हो गवा है। अब तोहार सेवा ठीक है मम्मी, हम इनहीं कहिया पापा कहबै। अब मम्मी रे, हम दीदी के साथे बहुत खेलब, खेलब दीदी के साथे। ठीक है बेटा, अब जाई हम क्रांति बिटिया के देखी कहाँ ही, बुला लाई, बार वार नीक से बांध दी और कपड़ा उपड़ा दूसर पहिरा दी, नहीं तो ये देखी जे काव कही कि सौतेलिया महतरिया आई ही, कुछ करते नाही, अबहीं तक के महतरिया नाही रही, तब ऐसे घूमत रही तो कौनो बात ना रहा, अब तो महतारी होइ गई, लेकिन सौतेली होइ, यही से नाही करत धरत ही, सभे का सोचिहैं हमरे बारे में। ठीक है मम्मी, जाओ बुला लाओ दीदी का, यहाँ बांध दियो बार वार। क्रांति, बिटिया क्रांति, क्रांति हो, बहिनी, आओ चलो तोहर बार वार बांध दिया, आओ। नाई, हम ना अइबे, नहीं तो हमें ना बुलावा, हम ना अइबे। यहाँ बेटा, तोर पापा बुलावत हैं। का होए, का बुलावत ही हमें? चलो, तोहार हम बार बांध दी, नीक के कपड़ा पहिरा दी, लेके आयन है। आ चलो, तोहर खातिर मिठाई लान है, दे दी, खाई ले, चलो, घरे चलो। जब हम कह दिए नहीं कि हम तोरे लगे ना अइबे, तोरे बुलाए से ना अइबे, तू हमार सौतेली महतारी हो, तब तू काहे कहिया हमें बुलावत हुआ? हम नाई खाबे तोहार मिठाई उठाई, हाँ, कहूँ अब जहर वहर मिलाई के दे दे तो हम खाई ली, मर वर जाई तो। बिटिया क्रांति, तू ई बताओ, तुहैं ई कुल के सिखावत है, आय? देखो, लड़का होय, ई कुल के सिखावत है, आय? देखो, तुहैं बताइस नाई भाग गई, लेकिन क्रांति के पापा, हम तुमसे कहित है, ये बात के हम पता लगाए के रहबे कि के सिखावत भरावत है क्रांति कहिया। अरे, हम तो सोचत रहन कि बिना महतारी के बिटिया ही, तू चलबो महतारी पाई जाई, खुश होइ जाई, लेकिन अब का बतावे, खुश हुए के खातिर जवन व्यवहार है कि अब का बतावे, खुश काव कहे, दुखी नहीं आउर। पता नाई के एकरे दिमाग में कुल भर रहा उल्टा सीधा, काव कही अब। तू परेशान ना हो क्रांति के पापा, अरे उ समय आवे दियो, सब सही हो जाए। अरे हम प्यार मोहब्बत करे लागब ना, तो बिटियो हमें माने जाने लागी कि के कितना अच्छी है, के कितना बुरी, माने जाने लागी हमें अपन मम्मी। अभी बताओ, तू ड्यूटी नहीं गयो? अरे हम जाइत है। का करे बुलाई ना बच्ची, तोहार सौतेली अम्मी? बड़की अम्मा, हमार सौतेली मम्मी रही, कहत रही कि आओ, चलो तोहार बार बांध दी, तोहार नीक नीक कपड़ा पहिराई दी, तोहार मिठाई लाने दे दी, खाई लो। लेकिन हम ना, हम कहन कि हम ना जाबे तोहरे लगे, कहूँ तू जहर वहर मिलाई के दे दो, खाई ली, मर जाई तो। बड़की अम्मा, जौन तू कहे ना हमसे कि कह दियो जहर वहर दे, कि यही से जहर दे कहन कि दे दो, कहूँ खाई ली, मर जाई तो। तुरंते हम कह दिया ना। ए, बहुत बढ़िया बिटिया, बहुत बढ़िया। जौ कौनो चीज कहे, तड़ाका जवाब दिहो, जवाब से पाछे ना हटे बिटिया। हाँ, अरे वह जे दूसर लाए के बैठाइन ही, वह तोहार बाप हुए, तोहार बाप को अपना हुए। अगर तोहार बाप होते ना, तो तोहरन सहारे आपन जिंदगी काट देते, कहते कि हमरे एक ठो बिटिया ही, वही के सहारे हम आपन जिंदगी काट देबे। हाँ बड़की अम्मा, हम कह दिहन। अरे बिटिया क्रांति, जुआ पर गया है मुड़वा मइहाँ, काय हरुआवत हियो? हाँ, जुआ पर गया है। अरे बिटिया, तो घरा चलो, तोहार मम्मी बुलावत ही। नीक के झार बांध दिए, हेर दे ढीलो उलो, और दूसर कपड़ा पहिराई दिए। हमरे कपड़ा कहाँ है? एक ठो पहिरे हन, दू ठो भियाया हन, दू ठो धोवे ना है, भियावा धरा है। अच्छा, तो कपड़ा नाई है। बिटिया, तू हियैं रहो, हम और तोहार मम्मी जाइत है, तुहैं खरती बढ़िया कपड़ा लेके आइत है। ठीक है पापा, जाओ। आओ, नीक नीक कपड़ा लायो पापा, नीक नीक। ठीक है बिटिया, नीक है, नीक लइबै। देखत ही बिटिया क्रांति, गई नी कपड़ा लावे ना। अरे अपने लड़का खातिर नीक नीक ले आई हैं, और तोहार खातिर सल्लाह सुल्लही ले आई हैं। अरे सल्लाह सुल्लही लइहे तो हम पहिनबो नाई करबे, हाँ। हे जीजी। का है बहिनी, बताओ, कौन काम लाग गा हमसे? अरे हम तो गाँव में रहते नाई रहन, तब आज कैसे गाँव में रहे लागे ना? आज जौन हमसे काम लाग गा तोहार। अरे जीजी, तू उल्टवासी बतिया ना बोलतिउ तो ठीक रहा। मने कहिया हम तुसे कहन कि हमार काम तुसे ना लागी, हमार गर्ज ना लागी। हम ये सब जीजी जीजी करे रहित है। आ धाने बैठौरी सीजन आवे तो तोहरन साथे से जाई बैठौरी बैठावे। आ ठंडी सीजन आवे तो जाई तोहरन साथे साथे गन्ना छीले, तोहरन साथे साथे साग खोटे। और तोहरन साथे साथे जीजी हमेशा रहित है, तोहरन साथे साथे जाई घास काटे। और तू कहत ही कि हम गाँवे में नाई रहित है, हमसे तोहर कमवे नाई लागी। अरे जीजी, कहिया तुमसे हम ई सब कहन जौन तू अतना उल्टवासी हमसे बोलत हियो? अरे जीजी, ऐसन कभौ ना भा होई कि कहूँ हम तुहें छोड़ के अकेले चली गयन हुए। अगर कहूँ सेती बोलौआ आवा होई गावे बजावे कहिया, तब हम तोहरन साथे गयन हुए। अगर तोहरे ना विश्वास हो तो भैया बहिनी सेती पूछ लियो। अरे नाही नाही, उ पहिले के बात होई ललका, पहिले के बात। अरे आजकल ललका तू बहुत उड़त हो, खूब उड़ रही हो। अरे भाई, उड़ो काहे नाय? अरे पाई गई है चटकीला के साथ, तो उड़बो तो हइये है। और तोताराम के दुल्हनो आई गई ही, उन्हों के साथ पाई गई है। नाही नाही जीजी, तू सही कहत हो। हो देखो तोताराम भैया कहिया, वो गया है एक लड़का के महतारी के लइके आया है, और उनहु भतार काटो चली आइन एक ठो बेटवा लइके। अरे दूसर मनई होत तो कहत कि हमरे एक ठो बेटवा है, वही के सहारे जिंदगी काट देवे। अरे बड़ा होई तो दुख दूर करी, कमाई खवाई, लेकिन वही तो चली आइन दूसर घर कइलिन, बताओ लिहाल जीजी। अरे दूसर मेहरारू होत तो कहत कि एक ठो बेटवा है, चुपाई मार के करब और खाब, लड़कवा जवान होई तो सब काट देई। और ये कोई दादा दूसर घर कइलिहिन। दादा ना उनके नाक पूछ कटा और ना इनके। अरे इनके तो और एक बित्ता जुड़ गवा। अरे हमार जीजी, तुसे हम एक बात कही, देखो कोई सेती कहे वहे नाही। अरे ललका, भला ऐसन भवा है कि तू हमसे कौनो बात कहा, वो हम कहीं कही देई? बताओ, बताओ। अरे जीजी, हमें तो लागत है कि वो कुछ दुआ तबीज कइ के खवाई दीस कि जौने सेती इनके मूड़ घूम जाए, ये हमें ले आवे। यही सेती ये बौराने हड़का लेके आए हैं। और नाही तो जीजी, कोई अगर कह देत रहा हंसी मैहा कि तोताराम भैया दूसर बियाह कैले, दूसर मेहरारू, अरे तो तेहका पचासन गारी गरियावत रहे, लेकिन हो देखो जीजी, दुइयो महीना नाई बीता, गए ले आए यहका। अरे कहत रहे कि हमरे एक ठो बिटिया है, हम का करे मेहरारू, अपने वही बिटिया कहिया सेई पखियाई, वही कहिया अपन धन हिस्सा देबे, लेकिन अब का कहे। अरे ललका तो जान लियो, अगर कुछु क्रांति के पापा के ऊपर कराए धराए हुए होइहैं, अरे तो बाबा भभूति नाथ हम चली जाबे। अरे हुआँ जे जात है, ते रोत जात है, हंसते आवत है, अब हम लइके अइबे, उन्हें सही करबे। अरे जीजी, तो कैसे तू जानी हुआँ, कैसे गयू वयू? अरे ललका, तू जानत नाई हो। अरे हमरे सुखे पहिले कैसन बौरान रहत रहे, न कौनो काम करे, न कौनो धंधा करे, कौनो उनके ऊपर कराए धराए रहे। तब गयन है हुए, देखवायन सुनवायन है, सही करायन है। तब से देखत हो केस काम धंधा करत हैं और टहरत घूमत हैं, पैसा कौड़ी कमाए लागे। पहिले कहाँ कुछ कमात धमात रहे। अब हमसे बहिनी ना लड़ाई करे ना झगड़ा करे तब से। और ना तो पहिले देखत रहे केस हमसे भिड़त रहे, घूम घूम के हमहीं से भिड़त रहे। खाली बाबा के भभूतिया ले आओ, दे दियो, बस सब काम सही हो जात है। जान लियो, तब से हमार घर बहुत खुशहाल रहत है। और एक बात यह है कि चार पैसा कमाए के लेके अउतो हुई, चार पैसो रहत है घर मा। तब से बहिनी, वह परिवार के बारे में यहाँ बहुत सोचत है, इतना तो सुधर गए। तो मैं तू ई बताओ कि मने हम बिटिया खरती न जाबे? अरे बिटिया खरती तो बने बड़े भिनोखवे उठ के हम चली जाबे। अच्छा हे जीजी, तो खुननिया हमें दे देते हो। तो का करबो खुननिया? अरे जीजी, नेबुआ अबुआ थोड़े कनावरा हमरे नैहरवा सेती, तो वह हम कहन कि ला बुकनी उकनी बनाए के साज वाज के धाई देई। तो यही सेती खुननिया आए हन मांगे, थोड़े धनिया खुनबे और मिर्चा खुनबे। हे बहिनी, तो थोड़े ही बुकनी वही महिसी हम्मे दई दिहो। काहे सेती हमरे झिनकू बप्पा कहिया बुकनी रोटी बहुत नीक लागत है। अरे उन्हें बड़े भुनखवई ना, अगर बुकनी रोटी रहे तो टूट पड़त हैं, टूट। ठीक है जीजी, तब दे देबे और का थोड़े। अरे बहिनी, इतना दिहो कि मने खाए 10 दिन ही नाई कि 2 दिन खाए खत्म होई जाए। अरे नाही जीजी, अतना तो देबे करब कि 10 दिन खाए, कहूँ कतना खात होइहैं। अरे नाही बहिनी, ई ना कहो कतना खात होइहैं। अरे वह सईगर सईगर खात है, सब्जी जाना उन्हें सब्जी। अरे बहिनी, तब जिज्जी इतना दिन का भरे तो हम ना दे पइबै, तब थोड़े हम बोकबै करबै। अरे अच्छा, तो जवन रही तवने दे दिहो और का। अच्छा भैया, जब तू चला आयो हिया, तो तोहार मम्मी तो तोहार पापा तुम्हें हेरत ना होइहैं हुआँ? नाही दीदी, हमार मम्मी और हम दुइ जने अकेले रहत रहन, हमरे पापा नाई रहे, तो हमार मम्मी कही, "चलो हुआँ तुम्हें पापा मिल जइहैं, तुम्हें दीदी मिल जइहैं," तो हम चला आयन। तो दीदी हम बहुत खुश भयन कि हमार दीदी के साथे खेलबै हम, हमार दीदी हमें खेलइहैं, बहुत नीक ही हमार दीदी। और पापा मिल जइहैं तो पापो हमें गोदी लेके खेलइहैं, यही के मारे हम सब चला आयन। भैया, हमरे तो मम्मी नाई है, तोरे पापा नाई है। अरे दीदी, तो तू हमरे मम्मी कइहाँ आपन मम्मी समझो, अब हम तोहरे पापा कइहाँ आपन पापा समझी। चलो, तुहैं मम्मी मिल गई, हमें पापा मिल गए, है ना दीदी? बिटिया क्रांति, तोहे खरती कपड़वा लान, जाओ पहिर के आओ, देखी तो नीक है, जाओ देखो तो। बिटिया, नीक है कपड़वा? हाँ पापा, बहुत नीक है। भैया वाला देखाओ कपड़ा, भैया वाला कैसा है? बिटिया, तोरे भैया खरती नाय लान है, काहे सेती उनके रहा कपड़ा, यही सेती उन्हें खरती नाय लान है, तोहे खरती ले आयन है। नहीं पापा, काहे नहीं भैया खरती लेके आओ, भैया खरती लेके आओ, हाँ। अच्छा ठीक है बिटिया, तू कहत हो तो हम ले अइबे और का। अरे बिटिया, पापा के ज्यादा पैसा नहीं रहा, थोड़े पैसा रहा, तो हम कहन ला अपने क्रांति बिटिया खातिर नीक कपड़ा ले ली, फिर बाद में उन्हें खरती ले लेबे, वही तो उनके हइये है, यही से कि तू पहिरो, आ उन्हें खरती बाद में हम ले लेबे। मम्मी, तू तो कितना अच्छी हो, तू तो सबके घतन नाई हो। आ हम तो तुसे नाई बोलत रहन, जानत रहन बहुत ही खराब हो। हमें ई सब बड़की मम्मी सिखावत रही कि ना बोलो। तोहार मम्मी नाई हो, सौतेली मम्मी हो, बहुत ही खराब ही। अच्छा, अच्छा ठीक है बिटिया, अब तू जान गई कि हम अच्छी हैं तो बस ठीक है। ठीक है, तू लड़कियन का देखो, और हम जाइत है भौजी से कुछ बात कह के आइत है कि मने हमरे बिटिया की सब काव सिखावत रही, सब कौन तरीका हुए। अरे ठीक है, कहूँ ना जाए कुछ कहे वह। अरे सही तो कहिए रही, देखो कौन कौन मेर सौतेली महतारी हुआ थी, तो यही से कि कह वह दिन हुई है, अब कहे वह ना कुछ, ठीक है। चलो भाई, ठीक है, जब कहा थी कुछ ना कहो तो नाई कहबे। चलो और का, लेकिन तू हमरे बिटिया के मानो जानो बस। अरे